पैसवा न देंगे ना, तब तोहे बताई थे। पैसवा कैसे नहीं देंगी? आप जाइए, पैसा लेके आइए। हाँ, तो दुल्हनिया के बढ़िया लगा है, 1000 का 500 ले लेही और एकर एक्को रुपया नहीं। एक मिनट, तब रुकिए, लीजिए, पैसा नहीं देंगी ना। सोनी, एसी बंद कर दो तो। अरे बाप रे बाप, अपनो अइहें भभात रही, तब से चालू करी, हमके देखी तुरंते इनकर छितराई जात है। ला बंद कई दे। महंगा महंगा कुछ सामान ला, लगत कतौ का ऑर्डर मिला बाटे क्या मैडम के? अरे यार, तुम लोग हमेशा इतना ठंडा करके रखती हो कमरा, कितना बिल आता है पता है? 4-4, 5-5 हजार का बिल आ रहा है। अरे मैम, हमेशा गरमत ना बाटे क्या? और पता है तुमको ना, लालच के मारे 50% डिस्काउंट कर दी हूँ कि ग्राहक आए, ग्राहक आए। साला एक भी ग्राहक नहीं दिख रहे हैं। तुम लोग अच्छे से काम कर रही हो कि नहीं? अरे मैम, करत तो है, अब कितने अच्छे से काम करी? अरे बढ़िया से काम करो, 7000 रुपए महीना किस बात का देते हैं तुमको? बस मोबाइल में बतियाने के लिए? तुम लोग का यही आदत हमको बहुत खराब लगता है। वो कोना में घुस जाओगी, एसी चला लोगी, वॉल फैन चला लोगी, उस कोने में घुस जाओगी, दिन रात वही बॉयफ्रेंड। जब बॉयफ्रेंड से ही बतियाना था तो क्या पार्लर में आ गई जॉब करने? तो क्यों मैम तुम छितरा रही हो? ऐसे बोलोगी मैम को? छितराना वितराना, जुबान संभाल के बात करना। तो मैम, आपके यहाँ काम भी तो करते हैं, तभी तो आप पैसा देती हो। हाँ, तो काम करती हो तो पैसा देते हैं ना, फ्री में तो नहीं करा रहे हैं। यही बगल वाली पार्लर के यहाँ भी चली जाओ, खटा डालेंगी, दिन रात तुमको खटाएंगी। इतना ग्राहक आते हैं उनके यहाँ। मेरे यहाँ तो वैसे भी मैं माछी ही तो मारती हूँ दिन भर, तुम लोग बैठी रहती हो। वो देखो, हेयर कटिंग के लिए एक लोग आए थे, बाल नीचे ही गिरा है, कम से कम झाड़ू लगा के हटा दो उसको, उसके लिए अलग से मेड आएगी क्या? यही आजकल के बच्चों में है, झाड़ू लगाएंगी, कोई आ गया क्लाइंट, इनको झाड़ू लगाता देख लेगा तो ये समझ लेंगी कि मैं नौकरानी हूँ। यही हम लोग बच्चा सीखते थे ना, झाड़ू पोछा, किसी का नाक भी गिर रहा तो पोंछना पड़ता था, समझी? मैम, तू जा चाटा केहू के नाक, हमसे चाटा न जाबे, जानू कि नहीं? चाटना क्या होता है? हम चूना बता रहे हैं तो हम चाटेंगे क्या? अब फेशियल ही करते हैं, नाक में चला जाता है सब क्रीम, पोंछते हैं ना टिश्यू पेपर से। तो मैम, का जिभिये से चाटब का ओका? हम बोल रहे हैं क्या तुम जीभ से चाट लो? तुम लोग ऐसी बात करते हो ना। इतना सस्ता सस्ता वाला कुल सामान रखे हो तो का होए? इसका क्या मतलब है? मेरे यहाँ ग्राहक नहीं आते हैं तो ऐसे बोलोगी? लेबू 500 रुपये, करबू 250 रुपये वाला, कुल बुचकी बुचका दाना त निकल जात है, तबे तोहरे यहाँ केहू अउबे नहीं करत। तो तुम लोग हल्ला कर देती हो क्या जा जाके बाहर? नाही, केथा बिदा हल्ला करब मैम? हाँ, हल्ला कर दोगी तो कौन आएगा? ऐसे बोलोगी तुम लोग, कोई सुन लेगा भी तो। मान लो ग्राहक ही आ रहे हो, वहां मुहारे पे खड़े रहे हो, चप्पल निकाल रहे हो, कोई सुनेगा तो रिटर्न हो जाएगा। तोहर ऐसे करतब रहे तो रिटर्न हो ही जाइए ने। यही देखो बॉयज वाले में है, बॉयज लोग मस्त फर्स्ट क्लास। अभी तुमको बॉयज वाले में एक दिन भेज दे काम करने के लिए, लवंडो लोग को देख हीरोइन हो जाओगी तब तो, करीना कपूर। और गर्ल्स वाले में दिन भर चुगली करती हो तुम लोग एक दूसरे की। जब से देख रही हूँ तुम आई हो, तीन चार लड़कियां सब भाग गई तुम्हारे चलते। चुगली कर देती हो, मैडम ऐसी है, मैडम वैसी है, मैडम पैसा नहीं देती टाइम पे, ये वो। कब तुमको पैसा नहीं दिए? कहाँ दे रही हूँ मैम? 2-3 दिन से बोल रहे हैं, मैम पैसा दे दो, मैम पैसा दे दो, देत तो नाई हूँ। अच्छा, उस दिन शबाना जहिरा आई थी, वो लोग पार्लर सीखने के लिए, तो वो लोग सीख ली, थोड़ा बहुत आगे मैं बोली वैक्स कर दो, करने लगी, तो तुम उन लोग को भी भड़का दी कि मैम काम कराने लगती हैं, पैसा थोड़ी ना देंगी। एक दिन बोल दी एक गिलास पानी ला दो, तो तुम बोली पानी लाने के लिए थोड़ी आई हूँ, ला दी तो क्या घट गई क्या? घट नहीं जाऊंगी क्या? उस चीज का पैसा देती हो क्या मुझे? हाँ, पैसा देती हो क्या? ऐसे ही बोलोगी, काम कर दोगी तो हम लोग पता है क्या क्या करते थे? अब तुमको बताएंगे तो कभी कर नहीं पाओगी जीवन में। बिकिनी वैक्स करके आई हूँ, सब खोल के छितरा देते थे, वैक्स करना पड़ता था। हाँ, तोहई जा देखा सबके गांड में, हम ना केहू के देखे जाबे। अरे बाप रे बाप, जैसे लग रहा है तुमको मैं बोल रही हूँ, उसके लिए करतब चाहिए। तुम तो बेचारी का उड़ा दोगी चमड़ा ही। मुझे करना ही नहीं है मैम वो सब जगह पे। अरे यार, तुम तो मुद्दा बना लेती हो, तुमसे तो बोलना बेकार है। सुनो, देखो, ये सब ब्रांडेड ब्रांडेड सामान सब लाई हूँ, देख रही हो, ओले का है। और ये पॉन्ड्स वाला ना मॉइस्चराइजर है, जब फेशियल वाला क्रीम खत्म हो जाए, यही रगड़ देना लगा के। तो ऐसे का गोराई जइहीं का मैम? अरे तो का कोई गोरा हो जाता है क्या फेशियल कराने से? तो गोरे तो होते ही हैं। अरे 19-20 का फर्क, वो जो एक्टिवेटर होता है ब्लीच का, वही चाप के डाल देना, गोरे हो जाएंगे, चमड़ा पूरा उज्जर हो जाएगा। तबे तोहरे ये जर जाते, केहू अउबे ही नाई करते, जानू। ऐसे तोहार करतब वही बाटे। एक दिन ये चला जाए, दोबारा मने पूछे ही ना है। वो नया नया जिन्ना जानत रहे, बकचोद एकदम रहे, वो आए तो ये निब को चाटे। अरे यार, कैसा कैसा तुम लोग भाषा यूज करती हो, ऐसा लग रहा है कहीं और काम करती हो, मेरे ही यहाँ काम करती हो ना। अभी के अभी अभी निकाल देंगे तुमको पार्लर से। अबहीं चली जा, तू कहबू हमरे साथ गद्दारी कइ दिहू। हाँ, वो चली जाओगी? ये नहीं जानत हऊ का, बगलिए के सब जने तोहरे 2-2 हजार एक्स्ट्रा देत हैं, तबो हम ना जात हई। हाँ, तो वो लोग खटाएंगी भी। दिन रात देखती हो कितना भीड़ लगा रहता है वो लोग के यहाँ। मूतने का भी फुर्सत नहीं मिलेगा तुमको, जो बार बार जाती हो मूतने के बहाने। हेलो बेबी, बाबू तुम वहीं खड़े रहना आज बाइक लेके, तो मुझे छोड़ देना घर तक। जानती नहीं हूँ क्या सब तुम लोगों का? जने तोहरे हियाँ आए, सब भाग गए, हम ही एके रुकी है, ई ना सोचत हऊ एक्को दइये तू। बोला ये आए हैं बहुत। हाँ, तो तुम टिकी हो तो मेरे में भी कोई बात होगी तब टिकी हो, समझी? हाँ, बात यही बाटे कि पैसा लेके हो तब ला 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 के चली आऊ आगे, और खटक रहे तब ना देखाबू तू। अरे बाप रे बाप, ऐसा ऐसा तुम लोग बोलती हो कि क्या बोले। ऐसा ऐसा बोलती हो। जब मनई सही बोल दे तो इनकर साथ छितराइन जाए, मैडम बनी है तौने पे। ढेर कचर कचर करबू नहीं, तोहरे बगले दुकान खोला और तोहर दुकानिया ना ऐसे ठप हो जाए, समझू? हाँ, हाँ, मार दो, मार दो, मेरा नाक फोड़ दो मार मार के, फोड़ दो, मेरा कत्ल कर दो, लो, लो, लो। हमको तो पता ही था एक ना एक दिन तुम लोग मेरे पेट पे लात मारोगे। लो, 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 लात मार दो, लो, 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 लात मार दो। अबे मार और दे, फुट फट जाए तब। हे भगवान, ये लोग को कोई भरोसा भी नहीं है, सनकी है, मार ही देंगी अभी, गच्च से लीद पचौनी बाहर आ जाएगी। अच्छा सुनो, लग रहा है कोई क्लाइंट आ रहा है, पकड़ो। हाँ, जा, जा, छितराई के सोई जा। कैसे बोलती हो? हमारा मजबूरी बाटे, छिनारी के सही लेता ही नहीं तो इनका बताइत ना। चलो अभी और नया नया स्टाफ आ जाने दो, फिर ये लोग को लात मार के बाहर निकालती हूँ। सुनो, ये सब महंगा महंगा प्रोडक्ट है, देख रही हो, वाइसल का है, नाम भी नहीं ले पाएंगी गंवार यहाँ की लोगें। और उसके बाद ना ये सब देख रही हो, टू फेसेस का है, बॉबी ब्राउन, ठीक, सब बढ़िया बढ़िया ब्रांड का है। ये देख रही हो, ये कंसीलर फाउंडेशन 4-4, 5-5 हजार का है। किसी को गलती से भी, ये देख रही हो, मैक का लिपस्टिक है 3-4 हजार का, यही है, लगा देंगे ना, नेता मंत्री खुश होके ना गिफ्ट दे देंगे बड़ा बड़ा। हम तो सोचे मैडम जी कुल समनिया रख के देखबू ऐसे कह के मोबाइल की। हे भगवान, ऐसी ऐसी तुम बात करती हो ना सोनी, तुमको ना क्या ही बताऊं, मेरी मजबूरी है तुमको रखना। बस देखना, एक महीना, बस एक महीना रखी हूँ, जैसे सीजन ऑफ हो जाएगा, गांड पे लात मार के तुमको भेजूंगी। देखना, जितना तुम्हारा आई हो, गई हो, एब्सेंट है, प्रेजेंट है, बताओ, तुमको हिसाब दूं, तुम्हारा पैसा दूं, तुम निकलो, हमको नहीं चाहिए। आई, एक तो ये लोग आ जाती हैं, खटर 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 खटर, आ रही हूँ ना, चाप देती हैं पूरा। अपनो जाए सोचता ही है, आराम से रानी की तरह बन के ऐश करी है। तनी से एसी चालू कर दे, कहीं ले, ले चालू करे, का कही देबू? आज ये रांड लोग ये ना उसे खोल दई, ले करे, गन्हात रहे, छिनारी कैसे लागे, 2 महीना के नहावनो न खौरी इतना तेज गन्हात रहे, कहीं कैसे अपने भतारे के लगे सोवत होई है माई लोगी। इतना महंगा महंगा कुल लियाएन, मना करता हमारी कुल लगाई ले, का इनकर? खाली पैसा लेकर रहे, चली आई काउंटर पे, "मुझे दे दो, मुझे दे दो, मुझे।" और खड़ी रह भी जाता है, गाने फाड़ जात माई की। सोनी, कोई आया है, वैक्स कर दो। भेज दे मैम, भेज दे। एक आज ना छिनारी के हथवा उपार लेम, हमसे कबो करवउबे न करिए। हमार तो बचरे ढील बाटे, नहीं तो इनकरे बगले ही खोलित और कुल कस्टमर के नंबर रखे है अपने लगे। थन्न थन्न फोन करी, "आओ मैं पार्लर खोली, आओ मैं पार्लर खोली।" ये खुदे आवतिन 2 दिन बाद हमें तेल लगावतिन, तब इन्हें पता चलत कि हमार हैसियत का हुआ। पैसा भी देता अपना पहिले से बतिया ले कि इतना पैसा मैं लूंगी। और इन्हें उसे बुजरौ लोगी ने दिन भर भतारे के लगे सोई रही, जे संझा होए तो जी हमरे घाम न लगा, भले करिया भुजाइन भई रही हैं, चली आई संझा के मुँह हिलावत के। जब हमार जाए टाइम होए ना, तब एक जनी आए टपक हो जाइए। एक तो हमार भतारा बॉयफ्रेंडवा 3 घंटा पहिले से आए खड़ा रहे, कब अउबे, कब अउबे करे रहे, जेके ना जाने छिनारी उहो जान जाते कि अगर बॉयफ्रेंड है ही। और भौजी कैसे बाटू? ठीक है दीदी। तो का करवाबू तू? वैक्स कराइम। कहाँ कहाँ करवाबू? अब पूरा देहिया में, और कहाँ? उहाँ तो हम ना करवाई। कहाँ उहाँ? पूरा देहिया में हम तोहरे ना करवाई। तोहरे तो कखौरिये में छोलत छोलत हमें पूरा लागत सबेर हो जाए। घरे का हो जाब तब हम। केथा बिना बैठिया हो यहाँ, पैसा लेत है वैसे नाई, जाने कि नाई कि बेराई बेराई करबू। सही बात हौ, हमरे वाली बात रहत ना, तब तक ठीक बा मैडम, वो हमार जौन है ना, हमें डाइक खाई ना आए एकदम। तब का ना? वैसे ज्यादा बारे में बार और तनाए बा। कहत है भौजाई बहुत धान उन लगाए हौ का ए सम्मत तू? हम ना लगा, तू बैठा खियाबू का हमें? तबे एकदम भुजाइन होइन गई हौ। अब तू बड़ी गोर हौ का, बड़ी बोलत हौ? हाँ, ले ले। चला, चला, रोज रोज ही पोतत हौ मैडम के आड़े आड़े। और कैसन इतना कुल भतारे के तू नाम लिखने आए हौ? तोहरे भतारे के लिखे है जौन खड़ा रहत है रोज अड्डवा पे। छह मिला है। तू तो पूरा खानदानवा के नामवा लिख ले हऊ अपने हथवा में। तोहार का जात है, हम अपने खानदान के नाम लिखे है ने। हाँ भैया, लिखे, तोहार हाथ जबर बाटे लिखे बिदा, हमने के इतना खाली ना आए बाटे। का करवाए हऊ, एके बताओ, फालतू में बकवास जिन करे बस। वैक्स कहा था कब से, तो एकर मतलब 10 दाई बोलबई करी क्या, कान नाच तोहरे? हाँ तो बताओ, रिचक करवाबू कि चॉकलेट कि सादा ओदा करवाबू एकदम? नॉर्मल कई देती हूँ। नॉर्मल कई देई? तोहे देख के उहे लागत नॉर्मल है, तू करवाई न सकत हू। अरे बाप रे बाप, जना हमरे लगे पैसा ना आवे का, धान लगाए है, कुल मजूरी खटे है, बढ़िया उहे। हाँ, उहे देखात है तबे न, तबे त आई हऊ करवावे, धान खोस खोस भुजइन होइ गया हऊ करिया एकदम। भुजइन भुजइन जिन कहो, वहाँ पर मैडम से बताई क्या जौन मोटका हईन। का हो गया उनसे क्या फेशियल? नाही मैम, अबे नाही, आवा न तनी से। हाँ, आवा न तनी से। क्या हो रहा है? कब बस बैठा के मैं पकड़ पकड़ करके कथन भतार के नाम लिखे हाउ है। अरे यार, फटाक से चलो, उठाओ, ब्लीच भी करना है। देखो इनका मुंह कितना वो हो गया है, टैन आ गया है। इनको एक काम करो, O3 plus का ब्लीच करो, यहीं पे था, ये देखो, ये लो, O3 plus का डिटैन मारो तो। ये मैम, 250 वाला है जौन। 500 का है, 250 में आजकल अंडा भी नहीं आता है। पैसा की इनको कोई दिक्कत नहीं है, आदमी इनका अच्छा खासा कमाता है। तुम पहले फेशियल करो, पैसा हम बाद में अपना समझेंगे, डिस्काउंट इनको अच्छा देंगे। हाँ, तब का ना मैडम, हमरे आदमी जाना थी, पटाए हैं इनने। अभी सीजन चल रहा है, अभी अच्छा खासा डिस्काउंट हो जाएगा, तो लाओ कर देना, हम लगा, तुम फटाफट वो लाओ। हाँ, उ चकलिया वाला कुर्सी का भाव? अरे पहले इधर करो तुम, लगाओ फटाफट, टैनिंग जितना तुम्हारा है सब हट जाएगा। जितना बोलती हो भाभी ना, अगर काम कराई होती तो हो जाएगा। देखिए हम खाली, अरे बाप रे बाप, देखिए भाभी, हम खाली नहीं रहते, इतना ग्राहक है मेरे पास ना, लाइन लगी रहती है। अभी आपका फेशियल करते करते 50 लोग की लाइन लग जाएगी। चलिए आंख ऊपर करिए, बंद करिए, हाँ। चूना तो नहीं लगा था। अब तुम क्या कर दोगी यार? तुम ऐसा ऐसा बात हमको सुना दी हो ना कि तुमसे अब रहने ही देते हैं कराने के लिए। रोज तुमको लेट हो जाता है ना, आज चली जाओ तुम, हम ही कर लेंगे। पैसे के लिए मत बोलना, 2 दिन का काटेंगे तब। हे मैडम, चूना तो नहीं लगा था वो? नहीं यार, थोड़ा चुनचुनाएगा, डिटैन है ना। उनकरे मुँह में छितनारे समय करहु के ना आवे, तोहई करे, समझू कि नहीं आई? ऐसे नहीं बोलते हैं, ग्राहक भगवान के समान होते हैं। यही लोग नहीं आएंगे ना तो पूरा पैसा नहीं मिलेगा, कहाँ से आएगा रोजी? तुम लगाओ, ज्यादा बन रही हो। कोई और आ गया, हम देखते हैं ग्राहक को। हाँ, मैडम, इनका समझाए ले, पकड़ पकड़ बहुत बोला था। ज्यादा बोलो मत, काम करो। नहीं नहीं, आप करवाइए अच्छे से। दिखाइए हाथ। बाप रे बाप। कनवा में हमार नोच रही ही क्या? एक मिनट रुको बेटा, सुनो। देखो इनका नेल ओल कैसा कुल गोबर फोबर चला गया है, लग रहा है रोज सुबह सुबह गोबर उठाती हैं। एक काम करो, इनका मैनिक्योर पेडिक्योर करो, पैर भी देखो अच्छे से साफ कर दो। 700 में मैनिक्योर पेडिक्योर दोनों हो जाएगा, भाभी करा लीजिए। ठीक बा, कई देती हूँ अच्छे से। हाँ। हे तक वैक्स कई दे क्या? नहीं, इतना मत, जितना इनको लगे कराना है। फुल बॉडी वैक्स कराना है क्या? नहीं, हाफ। हाँ, इतना इतना ना। हाँ, तब का ने? अंडरआर्म्स भी है? ई क्या होता है? ये। नहीं बहिनी, हमरे ई कुल नहीं होता है। अच्छा। अगर बहिनी तोहर कखौरी छिला को ही लागे बताए दे, पहिले तोहर कखौरी साफ कई देबे सट्ट से। ए, तो अबले हम ही साफ कर दे सट्ट से। एक मिनट, एक मिनट सोनी, शांत रहो। तुम ऐसे कैसे बोलती हो? ऐसे क्लाइंट से बोलोगी? हमें लग रहा है ना तुम ऐसे ही सबसे बात करती हो, इसीलिए जो एक बार आ जाता है दोबारा मेरे रेहड़ी पे कदम नहीं रखता है। आपन गलती तो ना बतावत हो, डुप्लीकेट चीज यूज कई देबू, मुँहे दाना दूनी निकल जाए, तब मनई न अइहैं तो कहत है कि तुम्हारे वजह से ही सब हो रहा है। भाभी मजाक कर रही है। पहले लगाओ, भाभी को लगाओ, हम और ग्राहक देखे आ रहे हैं। एक्चुअली क्या है ना, सामने तीज है, उधर आप देख रही हो सब त्योहार ही त्योहार आ रहा है। अब तो सीजन, पलक पे मत लगाओ, व्हाइट हो जाएगा, पलक ही पूरा ब्लीच हो जाएगा। हाँ, बचा के बढ़िया से लगा दो, व्हाइट हो जाएगा, उसे पेंसिल मार देना काला वाला। हाँ, लगाओ, बढ़िया से लगाओ, हम देख रहे हैं। हाँ। हाँ मैम, ठीक है। कहो भौजी, का तू इतना लम्बा झुटवई आवत हू? हमें घरे बोलाई लेवा करे, हमार नंबर लई ले। ये जौन ये करवावत है ना, अब 1000 लई लेंगे। हम तोहसे 500-600 में ऐसे तोहार हम कई देब लप्पा से, तोहरे घरे ही आ जा, तोहे आज जरूरतो न पड़े। अच्छा भाई, जाता नंबरवा दे देती हूँ ना। ए, तू मंगबई ना करू, तू हमसे झगड़ा करत हऊ बेफालतू के। तू ऐसे ही बोलता ही है, वो है। हम ऐसे बोलबई करी थे, जानू सबके गाड़ी मिर्ची लग जात है। हम वो ऐसे बोले, तोरे मिर्ची लगते ही होए। हमरे मिर्ची ना लगत जानू बहिनी। हाँ। हाँ। अच्छा, ये एक बात पूछी? हाँ। बुरा तो ना मानबू? नाहीं बहिनी, बोला। अरे, कहा था, वो पुला पे जे रहा था, के हव? कहाँ? अरे, जब खड़ा रहा था रोज बाइक लेके, गुंडा ऐसे बा है या कौआ ऐसे बाहर बा है। तोहे लखत रहा का? तब का ना, ये गड़ता रे रहत रहा। के जान तहार भतार उतार होय। अब बोलबू ज्यादा आय, ता भतार रह जानू कि नाहीं? उ तो बटबई किया, कहबू तबई क्या, का हल्ला करत हऊ, सबसे जनवावत हऊ। तो उहे पूछा था, ता आसानी से नाहीं बोल सकतू का? चोकर के धइया आवत हऊ है। ए, तो मत गथवाला ही बैठबू का? कराई दे अच्छे से। हाँ। एक तो तोता अस मुँह लइ ले हैं, मन करत है कि मुँह में मस्किन देई। रगड़ देई का भौजी? ए, तो रगड़ जात है, तब रगड़बो कोई। खियाई दे, हाँ, हाँ, कुल खियाई दे हमनी के। बढ़िया आइन है। इतना मस्त महका, सोचा चॉकलेट है, चटतुन तनी। ला चाट ले तो है। हम के थक चाटी, लगवावत तू हऊ, चटब हम? जाए के अपने सैया जी चटवावे। बोलबू ज्यादा आई। लगा के बैठी रहे। मरचा भरे रहू का, एमे इतना जोर चुनचुनाता है? अरे सोनी, बोल तो थोड़ा लगेगा। तनी परपराए भाभी, काहे छितरात हऊ ऐसे तू? त हमार लिपस्टिक दे दू, लगाए भी तो जानू कि नहीं? रास्ते भर लवंडा देखत है। भतार के साथ ये लोग सोएंगी, कितना भी परपराएगा तब बर्दाश्त हो जाएगा। यहाँ जरा सा भी नहीं, तब क्या बोलती हो गोरा होना है, गोरा होना है। तो का बकबकात हऊ आई? का जरत तोहार? लगाई दे, इतना जोर चुनचुनात है, मन कर जाए धोई ले हा गैस। आहा, भाभी का काम बढ़िया से हो रहा है। हाँ, तो अब सीजन चल रहा है ना, क्लाइंट भी फटाफट आ रहे हैं। अब सोनी को बोलूंगी ना, कोई अगर फेशियल कराने आए, उसको थोड़ा फोर्स करो, वैक्स भी करा ले इसी लागे, ज्यादा अच्छा रहेगा। और जितना भी पुराना प्रोडक्ट है, इतना दिन तो साला बिजनेस एकदम ठप्प था, सब एक्सपायर होने वाला है, सब लगा वगा के खत्म करे, पैर वैर में रगड़ देगी, कुछ थोड़ी ना होगा। आओ, आओ भाभी, आओ, बैठो, बैठो। क्या हुआ भाभी, फेशियल कराना था क्या आपको? नाही, ऐसे ये फेशियल हमरा नाही जाने, मेहंदी लगावे के रहा, हमरे पतोहिया के तीज आवत ना। अच्छा, तो ठीक है भाभी, लगा देते हैं आपको, यहीं लगा दें? नाही, चल के घरे लगाई दे, हमरे पतोहिया के हमहू के। अच्छा, कहाँ पे है, यहाँ से कितना दूर है? अरे, ज्यादा दूर ना आवे, मतलब आधा किलो, 1 किलोमीटर होए। हाँ, तो वहाँ का 200 रुपये भाभी एक्स्ट्रा लगेगा। देखिए, हम मुँह पे बात करते हैं, अभी वहाँ चल के बोलेंगे तो आप लोग बोलेंगे इतना बोले थे, इतना हुआ। 500 रुपये यहाँ तक का लगेगा और 200 रुपये अलग से, पीछे आगे यहाँ तक। हाँ, तो खाली इतने हथवा के कितना लेबू? 500। 500, चल ले लू, ठीक बा। 200 अलग से लगेगा, आने जाने का, दूर है, रिक्शा करके आऊंगी। मेरे साथ एक और कोई है कि बस एक ही लोग हैं? बस पतोहिए बा और हम है बस। अच्छा, देख लीजिए भाभी, अभी से डिसाइड कर लीजिए कि यहाँ तक लगाना है कि यहाँ तक लगाना है, क्योंकि हम अक्सर देखते हैं गांव की औरतें बोलेंगी, "भैया इतने का प्राइस बताओ, इतने का भाभी प्राइस बताओ।" जब बता देंगे तब वो यहाँ तक लगवाएंगी, यही नहीं अच्छा लगता है। अरे इतना इतना लगाए दू हथवा गदोरिया तक, और का? अब हियाँ तक चूड़ी रहे, इतना ही खाली बा, और कितना खाली बा? तब ठीक है, तब 500 में हो जाएगा, लेकिन बढ़ेगा भाभी तब आप समझ लेना। और कुछ करना हो तो बताइए, मशीन वशीन लेते चलें, wax, manicure, pedicure, facial, hair cut, treatment, keratin. अब हम ना जानी तो काउ करे वो काउ ना, उ कहे सती जावत है, में भियान है, मेहंदी लगावे के। देखिए, आपका इधर देखिए, पूरा टैन हो गया, जैसे लग रहा है पूरा सीजन भर निहुर के धान लगाई हैं। करा लीजिए ना, अभी डिटैन मार देते हैं, तुरंत चमकने लगेंगी। तीज में तो आप ही दिखेंगी, बहू तो बाद में दिखेगी। हाँ, हे ही कुल बरवा निकार देबू तो अच्छा रहे। तो ई बोलिए तो वैक्स करा दें? वैक्स वैक्स का ना करबे, उचाल लेबू ऐसे पिराए। देखिए, पहली बार अगर कराएंगी तो दाना थोड़ा सा निकलेगा, पहले ही बता दे रहे हैं, बाद में नहीं तो आप लोग बोलेंगी दाना नहीं। नहीं, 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 नहीं। चलिए, अच्छा ठीक है, एडवांस में जाइए, एडवांस में काउंटर पे जमा कर दीजिए। अरे, अब वो घर ही ले लो, का एडवांस फेडवांस दे, हम ना लिया। अच्छा, चलिए ठीक है, घर पे ही दे देना आप। हाँ, हमार पतोहिए दे, हमरे पैसे ना आए। ठीक है, ये लोग भी ना नाटक कर करके चली आती हैं, अभी घर चलेंगे कचर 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 करेंगी, और एक लोग को लगाने जाओ 10 लोग घेरी रहेंगी, "हमहू के निकाल दा, हमहू के निकाल दा" करने लगेंगी, बोलेंगी बस गोला सा ही निकाल दो, अपना मेहंदी लेके चली आएंगी कि दीदी भाभी लो मेरी मेहंदी है, बस तुम लगा दो, केवल लगा दोगी पैसा ले लोगी, अरे फ्री में सीखे हैं क्या? ऐसे कर देंगे। सोनी थोड़ा जल्दी जल्दी हाथ बढ़ाओ, चलना है मेहंदी लगाने। ठीक हो मैडम। उसका तो बेचारी का गाँड़ ही जल जाएगा, अभी सुन लेगी तो। चले, फेशियल हो रहा है, वीडियो बना के डाल दें अपने पेज पे, बोले कैसा हुआ आपका फेशियल, कैसा हुआ, अच्छा हुआ रहेगा बोल देगी, दो चार ग्राहक और आ जाएंगे। अरे भाभी, आपका तो घर ढूंढते ढूंढते दूसरे के घर पहुंच गए थे हम लोग। काहे? सीधे तो बा हमार घर, एकदम नहरा धरे, सीधा पिपरक लगे घूम जा, हमरा ही घर देखाता। हाँ, तो हम लोग आए गाँव में, आपका नाम पूछ रहे हैं, कोई बता ही नहीं रहा है। अरे। शादी विवाह भी नहीं है कि ढोल बाजा सुनते सुनते आ जाएं। फिलहाल जल्दी जल्दी बुलाइए, सोनी मेहंदी निकालो फटाफट। अरे जनतू ना, सब जानत है ना, अभी सही के मारा बतौते ना। जो भी हो, बुलाइए बहू को, मेहंदी लगवाए फटाफट, हम लोग को और जगह जाना है ना। हाँ। आपको भी लगवाना है, एक ये आपको लगा देगी, हम उनको लगा देंगे, जल्दी हो जाएगा। जाई बुला दे। हाँ, बुला लाइए फट से। और सुनो, इतना इतना बात हुआ है। ठीक है। हाँ, ज्यादा मत लगाना ऊपर तक। अब तुम्हारा मुंह क्यों बना हुआ है? 100 रुपये एक्स्ट्रा दे देंगे ना शाम को, कि तुम्हारा बॉयफ्रेंड वेट कर रहा है, इसीलिए तड़प रही हो क्या? उहे सोचत है मैम, 2 घंटा से वेट करत है, पूरा गाँव जान जाता तई। हाँ, तो क्यों बुलाई रहती हो? अरे बहू, आओ बैठो, तुम्ही को लगवाना है? हाँ मैडम, हमही के लगवावे बा है। अच्छा, रुक जाओ, बैठ जाएं अच्छे से। आराम से। तकिया उकिया नहीं है, ऐसे रखना पड़ेगा। तकिया नाई बा है। अच्छा, चलो जाने दो, तुम तो पहले से ही लीपा पोती कर ली हो। यही गांव की औरतों का होता है हाल, पहले से ही पूरा हाथ खराब कर लेंगी ये लोग। जब पोकवाई लिहलो, फिर का बोलवाई लिहू लगावे, तुम्हें पोक दे तू यहीं पे फिर। तुम्हारा ना भाषा ही अलग है, ऐसे बात किया जाता है क्लाइंट से? देखिए, यहाँ तक का आपकी सास बात की है, यहाँ तक। यहाँ तक नहीं, हम यहाँ तक लगवाएंगे। खोल देतुन पूरा, एकदम पेटवा के ऊपरा से लगाई दे, सिनवा उनवा कुल तोहार डायरेक्ट हाथे पाइप निकले। ऐसे कैसे बोलती हो तुम? यहाँ तक का लगवाएंगे, 3-4 हजार जाएगा दोनों में, आगे पीछे। 3-4 हजार? हाँ, उतना जाएगा। 500 में बात हुई है, यहाँ तक लगाएंगे, यहाँ तक देखो। नाहीं, हम यहाँ तक लगवाए, चला। हाँ, तो यहाँ तक लगाएंगी तो दुल्हन लोग का जितना लगता है, यहाँ 3000 दे देना आप। अरे, तो जरा हम दुल्हन वाला लगवावत है। अरे, तो इतना हाथ लगवा रही है तो दुल्हन ही इतना लगवाती है ना। अच्छा, चला लगावा। भाभी, भाभी, देखिए, आप लोग पहले ही बात क्लियर करा करिए। अब आप बोल के आई थी, हाथ दो बेटा अपना थोड़ा, यहाँ तक लगाना है। ये बोल रही है ब्लाउज उठा उठा के कि हमको यहाँ तक लगाना है। अम्मा, यहाँ तक लगवाई दे। अब जहाँ तक कहा था बिटिया लगाए द रच के, इतना लगाबू, इतना लगाबू कहा जाता तो है। उतना पैसा लागत है, समझू, ऐसे नाहीं लग जाता है। अरे रच के लगाए दे, गाँव देश के मनई हो। देख रही हो? हम का देखी, तोहई देखी। हाँ, तो वैसे हग भी देंगे। अभी जलेबी बनाएंगे, देखना कैसे बढ़िया बढ़िया जलेबी बनाते हैं। चूड़िया निकाल। इमरती बना देंगे और जलेबी बना देंगे। तो कहाँ तू नगद के लगउबे करा, तू लोकल लोकल चीज यूज करबू, लोकल लोकल मेहंदी लगाबू, देखा ओकरे हाथों हम कुछ होई न पहले नंबर। तो तुम लगा दो, देखते हैं तुम कितना बढ़िया लगा देती हो। बढ़िया तो लगावत हूँ मैडम जी, ई हम नाई कहत है, मतलब तहार मेहंदिया। हाँ चलो लगाओ, वो हाथ तुम ले लो, दो इधर करो। चूड़ी का तहार नौकर है का, चूड़ी हम निकालब? अरे तो निकाल देबू तो कुछ हो जाए का? ऐसे बोलोगी, कोई तुमसे लगवाएगा? तुम्हारे चक्कर में मेरे बिजनेस में कितना लॉस हो रहा है, क्या ही बताऊं। आराम से मत निकालना, तोड़ दो हाथ उसका। आंटी जाइए, पानी वानी लाइए आप। पानी पीबू? लो। पानी केतना बिदा पियबू? देखा कतो कुकुर उकुर मूतत हो, रोप के लेहे आवा, दई दे। सोनी, इतना नहीं बोला जाता है जितना तुम बोलती हो। इते छिनार निकलतो ना बा, एम पड़पड़ाऊ देवई। ये लो, ये वाला तुम लगाओ, छोड़ो, पिल्ले पिल्ले निकलेगा। तुम ही लगाओ, इस पे लगाओ ना। तुम ढक दे रही हो मुझे ना, इसलिए थोड़ा लाइन वाइन मारूं मैं भी। बुढ़ाई देंगे, ये कुल करबई करबी। यही तुम्हारा गोले से ही शुरुआत हमेशा होता है। जब भी तुम मेहंदी लगाओगी, पहले गोल बना दोगी। अपने पहले बॉयफ्रेंड का पहले अंडा बना दो। हला बेटी, पानी हला। हम तो ना देखे हैं बॉयफ्रेंड के अपने, मैडम जी, तू देखे होबू अपने उनके। हाँ, बराबर तुम देखी हो, तब तो बोल रही थी कि ओयो ले गया था। ओयो में क्या टोयो करने गई थी क्या आप? देखी मैडम जी, ए भाभी, गई आप टुल्लू में से पानी भर के लेके आ गई। नाही, गरम रहा बाल्टी में। हम अभी पिएंगे नहीं, हमको तो डर ही लग रहा है। जिन पिए, जाए दे, बिसलरी पियत होबो। अरे यार, भर भर के लगाओ, दुल्हन है, तीज का फास्ट रहेंगी। कहतुन हिम पोक के लीप दे, यही के ऊपर लोट जाइत हम। भर जाता। तुम इधर से लगाओ, हम इधर लगा रहे हैं, चलो। अरे बाप रे बाप, चाइना वाला लाई हो क्या? तब क्या मैम, फट से काम हो जाए 2 मिनट में। हाँ। जौन तुरंत दवाइया होता है, इसे तुरंत काम यो करत। हाँ, तुम अपने बॉयफ्रेंड का समझी हो ना, 2 मिनट जैसे वो टिकता है, ऐसे 2 मिनट तुमको ज्यादा याद आता है। ऐसे बोलत हो जना तोहई गई रहू, हम तो गइले ना है ओकरे लगा। वैसे तुमको अच्छे से पता होगा हर चीज, है कि नहीं? मुझे बताने की, स्माइल कर रही हो तुम नीचे मुंडी करके। भाभी, आपके पति हैं? हाँ, पति हैं, तब कहाँ हैं? दिखाई नहीं दे रहे हैं। यहाँ ना रहते हैं। नहीं आइले, न होए तो अंदर भेज दे तनी से। अपने जैसे समझी हो क्या? कैसन बाई रखे हो, बहुत बोलत ही। देख नहीं रही हो भाभी? आपको भी लगाना है भाभी मेहंदी? हाँ। लाइए, हम आपको लगा दें, रुकिए, आते हैं। आवा, हरिया चली आओ, तुम देखत ना हो, माँ मैडम हाथी असन कहाँ बैठी हैं? भाभी, आप इधर। पोत दा, खोल दे क्या? लगाई ना आवा पूरा। अब तुम सरको सोनी थोड़ा। हाँ भाभी, ये हाथ दो। पूरा हमरे पैंटे में लगाई ना आवत है। जल्दी हो जाएगा। एकर सोड़वा पैसो के दे? तू दे, तहार बूढ़ा। कब है? ऐसे थोड़ा बैठिए भाभी, अड़चन हो रहा है। कुर्सी लाके बैठ जाइए, आपके घर कुर्सी नहीं है क्या? अरे अम्मा, कुर्सिया ले आओ तू, 10 ठे कुर्सी फेंका बा। तब एक कौनो दिखाता टाइम। ये बहुत बोलती हैं। अरे तू सब भड़ंग रचे आए हो, आए हो मेहंदी लगावे। पकड़, पकड़, पकड़ कइ के एकदम दिमाग खराब कर दिए हो। बोलबो नु करी का, तहार मन है, बतावे? नहीं, नहीं, बोलो भाभी, थोड़ा बोलने दो, नहीं तो ना काम करने वाले लोग हैं, आते हैं जाते हैं, अभी छोड़ देगी तो मेरा नुकसान हो जाएगा। अरे ऐसन बाई रखे हो, ऐसे अच्छा हमें रख ले हो तो, हमरे पतोहिया के रख ले तो, एका निकार दा। अरे नहीं। उपारे कहिए बरौनी तो आँखें पलकिए उपार के धई देबू, समझू? कौनो चीज सहूर तो बा ना, बुढ़ाई देंगे चली ही। अरे सिखाई ही कुल आ जाए। तुम अपना काम करो, चिल्ला के रख दे रही हो। अब पूँछ मत बनाओ, अच्छी मेहंदी लगाना। देख रही हो, पूँछ ही पूँछ बनाते चली जा रही हो। लगाई ही ना अच्छा से, पैसवा न देब ना। हमें थोड़ी न पैसा देबू, जेके देबू ते का। हे अम्मा, इतना ना लगाई का? लगाई ही, पूछा। ए लागे ना, कौन आफत करे हो? हाँ, लगेगा ना, लगेगा। शांत रहिए, आप लोग मेहंदी लगवाइए। कैसन करिया करिया मेहंदी है, जैसे गोबर। ये है तुरंत चढ़ने वाला है चाइना मेहंदी। आजकल तो देख ही रही हैं। अरे, ये हमार हथवे कोयला हो जाए। अरे नाही कोयला हो जाए। ए मैडम जी, ना जनतू का कोयला हो जाए तो उनकर आदमी उतना उनके मानत रहे, ई ना जनती नहीं सही। हाँ। बताई तनी। जितना रंग आएगा उतना समझ लो आपका पति प्यार करता रहेगा आपसे। तो हमरे मेहंदी बहुत चढ़त है, देखा मैं लगा रहे। हाँ, तो आपके करियऊ मानते होंगे आपको। तब का हमार ऐसे कैसे बोलत हो मैडम? हमार ससुर एकदम गोर गोर हैं। तो हमको क्या पता, ऐसे बोल दिए हम बस। हमको देखिए बहुत अड़चन हो रहा है, मोटे हैं हम, एडजस्ट नहीं हो पा रहे हैं, हम नहीं लगा पाएंगे। अभी ये लगाएगी, सुनिए जल्दी जल्दी लगाओ, तुम लगा देना इसमें भी, फटाफट लगाओ। हाँ, थोड़ा खाना वाना नहीं बना है क्या? भूख लग गई थी। अरे बना रहा बेटी के चुप गवा, सब खाए बहन के भाई तुम्हें भी न धरा बा। अरे बाप रे बाप। खाए वाए के नहीं आ रहे हो का? ऐसे घर में आ गए जहाँ पहले से ही आग लगी हुई है। ए पनिया ले आवत दे तनी, हमसे पनियो पी ले। सोनी गार्ड के पास तुम्हारे पानी है, ले लो पीछे। पनिया देहे रहता हो, ना पीन, हमरे यहाँ पानी ना निकलावत। बिसलरी पियत हिन तो कहाँ पाई? अच्छा, तुम गमला बनाने आई हो सोनी, इसी के 1000 रुपए लेंगे हम। तुम गमला बनाओगी? कौन बोला तुमको गमला बना दो? मैम, अभी डिजाइन कर देंगे ना, अच्छा लगेगा। अब अपने हाथ में गमला बनाई हो तो उसमें भी गमला बना दो। ट्रेंड चल रहा है मैम ये डिजाइन का। हाँ, ट्रेंड चल रहा है, ऐसे ही बनाया जाता है ट्रेंड जो चला रही हो तुम। बड़ी बड़ी पत्ती बनाई होती तो अच्छा लगता, जैसे हम एक बार यहाँ पे लगाए थे। का एको दिन हमें बताए रहू का बैठा कि ऐसे ना ऐसे लगाई जात है? जैसे लगता है तुम्हारे अंडर में हम ही काम करते हैं। मेहंदी कोर्स करे रही हैं इनका। इतना सुना देती हो तुम ना, ऐसा लगता है तुम ही हमको जॉब पे रखी हो। एको दिन बताई ना, नया नया डिजाइन निकला, खाली 7000 रुपये देते हैं तो ऐसे लागत हमें खरीदिन ले हैं। साला सुनना पड़ता है, क्या करेंगे भाभी, सुनना पड़ता है। समझ रही है ना, आजकल तो इन्हीं लोग के ऊपर डिपेंड हो गए हैं। एक दिन ये लोग ना आए तो साला बिक्री ही नहीं होता है, समझ लीजिए। रखे हो, हम तो एक दिन में मार के भगा देते। बस बस, हम भी वही चाहते हैं कि इसको लात मार के भगाएं, लेकिन अभी सीजन है, क्या करेंगे? हाँ। अभी तो इसका चरण छू लेंगे। मजबूरी महात्मा गांधी का हथन। हो गया भाभी, पैसा लेके आइए अब। कितना? 50 रुपया? 50 रुपया, 500 रुपये लेके आइए। आई ये क्या? दोनों के? अच्छा। अरे बस इसका 500। अरे तब रात के चिरई हगस लगाई दू ये 500 रुपया। अब चला तो छितराई के लगाई दू ना, जा जल्दी जल्दी पैसा लेके आवे। हाँ अम्मा, दे दे 500, होई गए दोनों के। केथक 500? तोहार 1000 रुपया लेके आवे। पीछे भी लगा दो। पैसवा न देंगे ना तब तो हम बताएंगे। पैसवा कैसे नहीं देंगी? आप जाइए, पैसा लेके आइए। हाँ, तो दुल्हनिया के बढ़िया लगा है नहीं, 1000 का 500 ले लेंगी और एकर एको रुपया नहीं। एक मिनट, तब रुकिए, लीजिए, पैसा नहीं देंगी ना। हाँ, बिगड़ाए दे, पैसा ले। नहीं देख पड़े, लाल तो होई ना। हाँ, जाओ, अब सही है। हाँ, नहीं तो पैसा नहीं देंगी तो क्या करेंगे? तू देबू कि नहीं? नहीं, हम देंगे तुम्हें, 2000 दे देंगे, दोनों हाथ में लगा दो। हाँ, ऐसे करबू तब। एक काम करो, अब लेट हो रहा है, चलो जल्दी से, मुझे भी जाना है, बच्चे लोग को दूध पिलाना है। पैसो मंगाओ मैडम जी। पैसा लाइए भाभी, लगाना था तो हाथ फैला ली। अब पैसा लाते टाइम आप लोग के मिरी मिरी हो रहा है। लेके आवा अम्मा पैसवा। लल्ला। अपना तो आप दी नहीं, इसी का दे रही हैं। हाँ, तो और क्या कर दे? लो असिस्टेंट, 100 रुपये लो तुम। हमार तो बिगड़ाए देबू। हाँ, चलो। गोबर है। अब दोबारा आएंगे नहीं। जी ना, हूँ तो बोलाबो न कर। एक हथवा खाली बाटे, उनसे गुस्सा अरे नहीं, 100 रुपए में आप लोग लगवाती हैं, इतना बोल कितना छितरा रही हैं, इतना में नहीं होगा ना। गड़ियो खोल दे तू, हम लगा दी। चल, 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 पैसे मिल गया, निकल यहाँ से।